अरे बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई। पिंजरा हो मटकी आराम होई जाई, झंडू बाम के पैसा एकदम बच जाई। हाँ, चुलबुला के माई, और बढ़िया से मींजे रह रे। हाँ, यह पौलिया, गोड़ा पौलिया, यह पिरात बा। मींजत तो हई, और केतना तेज मींजी? अब हमरे तो ई नाई समझ में आवत बा कि तोहार गोड़वा कैसे मुचुक गा। कहूँ दारू वारू पी के तो नाई गिरा रहा? अरे नाही रे चुलबुला के माई, दारू वारू छोड़ दे है, अब छुबे नाई करित। ओहे कलिहा जवन खेतवा सींचे गा रहे रे, तो मेड़वा एक ठी रहा बिछलहाल, वहीं सरक के गिर गयन। तब बस गोड़वा पिरात बा, दुम फट गवा है। जय राम बनवारी बेटवा। हाँ? ई कवन सारे आइ गए? अरे बनवारी भैया नमस्ते। नमस्ते का सारे तेल लिए। अरे बनवारी बेटवा, तू तो हरदम मजाक के मूड में रहत है। अरे फिर से आ गया तोहरे सब मगनी मांगे। अरे जब देखा तब कौनो न कौनो चीज जरूर घटा रहत है। आई जाबा मुंह उठाए के मगनी मांगे। अरे तोहरे दुइनो जने घर खाली बनवारी पांड़े के वजह से चलत बा, नाई सारे मरी जाता भूखे तोहरे सब। अरे बनवारी बेटवा, हमरे सब मंगनी मांगे ना आए है आज हो। तब का करत आया है बुढ़ऊ? बनवारी बेटवा, हमरे सब तोहरे फायदे के बात करे आए है। हमरे फायदे के बात? अरे बुढ़ऊ सारे, तू कब से हमरे फायदे के बारे में सोचे लाग गया? अच्छा, कौन बात या हमरे फायदा का? अरे मोरी माई हो, अरे चुलबुला के माई, आराम से, आराम से रे दबाओ। का भवा चुलबुला के बापा, का भवा? अरे मटकऊ का भवा, धाई के दरुअर दियती है, आराम आराम से ना मीज पावत है। अरे ई का भवा हो बनवारी बेटवा, तोहरे गोड़वा मा कस दुल्हनिया मीजत ऊंजत बा? अरे छेदी काका, का बताई हो, चौबीसों घंटा हमरे ऊपर शनिचर सवार रहत है। जब देखा तब कौनो न कौनो कांड जरूर होइ जात। अबहीं काली गा रहन खेत सींचे, अब मेड़वा रहा ससुर बिछलाहल, अब जात रहन, अब बिछला गिरन, वहीं सार हमार गोड़ गदम फड़ी। तब से सही चल ना पावत है, बहुत पिरात बा, चले भो छेदी काका। अरे मोरी मैया, ई त बहुत यार दिक्कत भाई। हड्डिया वड्डिया बची बा हो कि टूट टाट गे? अरे नाही हो छेदी काका, टूटी नाही ना, दुम फट गा बा, वैसे मुचुक गा बा। अरे तब दू चार हफ्ता तो अब आराम करहिन का परे तुहें। अरे छोड़ा हो छेदी काका ई सब। अच्छा छेदी काका, अबहीं कौनो बात बतावत रहा हो हमरे फायदा का है, कौन बात या? हाँ, हाँ, अरे हमरे सब यही ताईं आए रहे तोहरे लगा कि जवन तोहार हुआँ खंथरिया पे अमवा क पेड़वा बा। हाँ, हाँ, उ तो हइये बा हो छेदी काका, वहमा का भा अमवा क पेड़वा हमरे। हाँ, बनवारी बेटवा, काल वही वारी गा रहेन हम कुल्ला करे, तो देखेन तोहरे पेड़वा में झउआ भय आम एकदम झूरे झूर लदा रहा। अब पाकी गा बा जान्या हो बनवारी बेटवा, कुल अमवा पाकी गा है, पियर पियर होई गा है। लेकिन बेटवा अगर जल्दी न करबा ना, तब एक्कौ आम पउबा ना खाए का। अरे गउँवा के सारे कुल गेदहरा जाए जाए वहीं ढेला गुम्मस मार मार कुल तूल लइ जाता है तोहार अमवा। अरे कौने गेदहरा रहा हो छेदी काका, पकड़ के सारे मारे के रहे हो गड़िया दुई दफका। कौने गेदहरा रहा, बतावा हमें बतावा। अरे बेटवा, हम हुआँ चीन्हत नाय रहन गेदहरवन का। हम डांटन सारे भागे दौड़त दौड़त हुआँ से। लेकिन गेदहरा गेदहरी के छोड़ा, सगेनवा सारे, पुतैया, राम खेलौना, सारे झोरा बोरिया लइके गा रहे तोरे आम के तरे। आ तूर तूर सारे हिला हिला के भर भर लइके आए अपने घरे। का? हमरे पेड़वा का मार राम खेलौना पुतैया सारे तूर लाई? हाँ बनवारी भैया, हमहू अपने आँखिए से देखेन है। बोरिया भरी भर सारे अमवा तोहरे मा से तूर के लइ गए है। अरे मोरी भैया से आ रही है ना, तो हमरे गउँवा वाले सारे चोरकटवे हमार लूट लइ जइहैं। का बताई, हमार गोड़वा नाई ठीक बा, अब गोड़े में चोटाई गेन, चलियो नाई पाउब ठीक से, नाई जाई थी लाई लाई कुल अमवा। अरे बनवारी बेटवा, चिंता ना करा, अब वही ताईं तो हमरे सब आए है। हाँ, देखा बनवारी बेटवा, चला हमरे सब चढ़ के हिलाए दिया जाए, तोहार अमवा कुल तुरवाए दिया जाए। और जेतना बा आम निखरे, वहमा से आधा हमरे सबका दइ दिहा, आधा तू रख लिहा। हाँ बनवारी भैया, अधिया पे चला, हमरे सब तुरवाई जाए तोहार अमवा कुल। हो तोरी ऐसी का तैसी, सारे अधिया चलब तोहरे सबसे आम तुरवाउब, हाँ? सारे हमें पागल कुकुर काटे बा। अरे आम तुरवावे के हमरे लगे बहुत आइडिया बा। जा निखर जा, तोहरे सबके जरूरत नाई ना हमें। अरे बनवारी बेटवा, चोटान हा वैसे गोड़े मा, आ पेड़े ओड़े ना चढ़ी पउबा तू। तोहरे फायदे के ताय कहत हई, अधिये तुरवाई लिया कुल अमवा। अरे हमरे फायदा के ताय कहत हा कि आपन फायदा देखत हा तोहन दोनों? तोरी दलिद्दर की ऐसी तैसी। सारे तब्बे कही इन्हन कैसे आइ गा हैं, हमरे फायदा के प्लान बतावे। निकल लिया सारे, निकल लिया, कल लेम हमरे घरे, निकल लिया हियाँ से। अरे जात ही बनवारी बेटवा, काहे गुस्सात है यार? अब का होए हो छेदी काका, अपने सबके तो प्लानवा ही फेल होइगा। हाँ बे सुखवा, अच्छा चलू अब चली हियाँ से, चलू अब्बे और कौनो दिमाग लगाई थी। सारे हियाँ हमरे दुआरे खड़ा होइके मीटिंग ना करा, निकल लिया कल लेम हियाँ से। अरे जात है बेटा, जात है। अरे चुलबुला के माई, हम सोचत हई ना, अमावा चली तूर लाई अपने पेड़वा महका हिलाए लाई कुली। नाहीं ते सही कहत रहा ई बुढ़वा, अक्का आम मिले ना अपने सबका चीखे ताई। सारे अपने गाँव के इतना सारे दरिद्दर मनई हैं, कुल सारे झोर ले जइहैं अमावा, एक्का ना छोड़िहैं। हाँ, हाँ, चुलबुला के बप्पा, तो चला, आज तूर लावा जाए, चला, हिलाए लावा जाए, जाना। हाँ रे चुलबुला के माई, चलो। अब हमार गोड़वा मिचुक गा बा, चढ़ी तो पाउब ना। अच्छा, एक काम करिस, वही लग्गिया ले ली जानिस, वही लग्गी चल के हिलाए लाउब कुली। हाँ, हाँ, सही कहा था चुलबुला के बप्पा, लग्गिया से बढ़िया रहे, हिलाए लाओ जे, कुल तूर लाओ जे हम। चला, अच्छा, चला। हाँ, हाँ, थोड़ी मीज दे, अब चलत हई फिर। हाँ, तूर ले बे सुखवा, तूर ले। आज बनवरिया के सारे के पेड़े मा अक्कौ आम छोड़े के नाई ना। कुल हिला लई चलई बा, कुल हिलाए लई चलई बा। अरे छेदी काका, बहुत बढ़िया वाला आम आए हो ई तो कुली। अब पाकि गा बा एकदम पियर पियर। बहुत बढ़िया आम बा। आज अक्कौ छोड़े के नाई ना। बनवरिया के पेड़े मा अक्कौ आम सारे के छोड़े के नाई ना। हाँ, सही कहत है बे सुखवा। कहा गवा गा कि अधिया तुरवाई लिया, त सरऊ नौटंकी करत रहे। अधिया ना पूरा अपने सब लिया जाए। तूर ले बे सुखे बेटवा, तूर ले। अक्कौ आम छोड़िस ना, हिला कुल, हिलाए ले चल आज। हाँ, हाँ, छेदी काका। अरे बनवरिया के सारे के पेड़े मा आज अक्कौ तिनका नाय छोड़े के बा। आम का आमे गुठलियो नाय छोड़े के बा। हाँ, हिलाए रहो बेटवा, हिलाए रहो, गिरे जल्दी जल्दी। अरे हिलाए देत्या भैया हो, हिलाए देत्या भैया हो, पक्का पक्का अमवा हिलाए देत्या भैया हो। अरे मोरी माई, बनवरिया आइगा का? अरे हाँ बे सुखवा, वह सार आवत बा बनवरिया। अब ओकर मेहररुआ बा मोटकियो। अरे मोरी मैया, अब का होए हो छेदी काका? अरे का होए सारे, यही पुलिये पे चढ़ के चल लुकाई जावा जाए। अरे नहीं सार पकड़ ले तो बहुत मारे। और कौनो चारा नाय त सुखे बेटवा, यही आमे के पेड़ में लुकाई जा, यह एक्कै चारा बा। हाँ, चला छेदी काका, चला, जल्दी लुकाई जावा जाए। हाँ सुखे बेटवा, बस, बस यही पाती में से लुकान रहा। अब्बे बनवरिया चला जाए तो भाग चला जाए अपने सब कल्ले मा। चल, आज यही लग्गी से हिलाए के कुल आम तूर ले चलई बा। अरे हाँ तो रे चुलबुला के माई, खूब आम तो फरा बा अपने पेड़ा मा अबकी। कुल पाकिउ गा बा एकदम, देखत है पियर पियर। हाँ तो चुलबुला के बप्पा, हिलावा, हिलावा लग्गी जल्दी, आज कुल तूर ले चलई बा आम। हाँ, हाँ, रह जा, रह जा, हिलावत है लग्गिया से अब्बे। हाँ चुलबुला के बप्पा, जल्दी जल्दी हिलावा, हम बीनत हई। हाँ, हाँ, बीन रे मोटकी, बीन ते। अब्बे देख गिरे, रह जा, हिलावत हई। अरे मोरी भैया हो, ई तो सार बनवरिया अपने सबका बजाए ली रे घुचिया मा। अरे राम हो, अब का होई छेदी काका? अरे हिलावा तनी और जोर लगाए के, काम गिरता ही नहीं ना। अच्छा तो ई ले चुलबुला के माई, रह जा, जोर लगाए के हिलावत हई। अरे का भा रे चुलबुला के माई, कौनो बड़ा के आम गिरा का? बड़ा तेज आवाज भे। अरे आम नाई गिरा, एने नाई काटे चोरवा हुआ गिरे ना हमरे ऊपर। का? अरे एन्हा सारे चोरकटवा अपने आमा के ऊपर चढ़ के बैठा रहे का?